कैसन बाटू? बतावा, रच के काम वाम करे के तू सुती हो, तोहरे तनको लाज डर बाय कि ना देही में? कवन लाज वारन चला रची। का रची रची चली हो, आऊ तू बैठ के जौन है के उ झोटा खोले रहबू, ई चाल हमें तोहार निक ना लागत रचो। कवन झोटा खोले बाटी आए हो? हाँ। के बाटे घरा में? रानी मरी, वो दू दू जने हैं, उन्ने उन्ने ना देख, कहीं के कम से कम उन्ने देख किया करा। जेठ भसुर हैं का, तुहा चली हम तोका देख के अपन घूंघट कारी? काहे देखी? ये तोहर माई बाप सिखाए रहे तो है। हमार माई बाप जौन सिखाए ना, तू कबो जिंदगी में अपने बेटा बिटिया से ये देखा, लड़े बिना मत आवा करा, समझू? तू का लड़ी चलिए, सुधे सुधे रह तू सकून से। बतावा, बहरे के मनई आई है तो का कही है? इहे न कही है कि दुई अरे, कवन से मनई तोरे घर में आवत है बूढ़ा? कवन से मनई आवत है? का भा मम्मी? का भाई, देखा, ऐसे ये रही है झोटा खोल के। एकरे शर्म लाज तो हइये ना, बस शकल थोबड़ा देखावत, सूरत देखावत। वो छोटकी बा, एको दाई मुँह खोलत है। देखिए छोटको तो का, तू बहुत सही बाटू। अरे हाँ, सही है ना, तेरे ये कहाँ दहेज कम पाई रे? यहाँ से भगाई उठ के चार लात मार के, दहेज कम ना कम पाई। हे देखा है, कम बोला कर। हाँ, तो कम बोला कर। हाँ। समझू, तू हरदम भाई झगड़ा। अरे, ऐसे करे तो कोनो बुराई रहता? हाँ, ये जो झोटवा खोले हो ना, ये ऐसे रहा करा, ऐसे रहा करा। तू रहा, मेरे बस के ना बा। देखा अब हुआ। बतावा कैसे चले? अरे कौन से मनई है, कौन से जेठ भसुर है, ये हमरे घर में बता। अरे जेठ भसुर ना है, कतो केहू छते पर से, कतो बाहर से केहू देखत ना हो। अरे रूमवा में बाटी, छत पर ना रूमवा में झोटा खोल के पूरा छते पर दुआरे भर घूमत हो। देखो तू। हाँ। दुआर झाड़ू मारत तब झोटा खोल दे। देखे आओ? हाँ, देखे है। जब देखो तब बोलू। हे देखा। हाँ। अबे न अंगुरी मत देखावा, अबे हम भाई। हाँ, हे झोटवा, हे झोटवा। वो कैसे देख के तक दे। अच्छा, कथक देबू बूढ़ा? हमने कहेगा एकदम बांध के। अच्छा, ये बतावा। जूठा देखावा थी। कहो, तू सबके कहत हो के कि बूढ़ा, बूढ़ा, सब बूढ़ बा, तू बड़ी जवान हो। देखत ना बाटू, इतनी अच्छी मॉडल जुग की बाटी हम। मॉडल I लायक हो, ये बच्चों की नहीं बाटे, देखा? बताओ, बताओ, अब का होई? का होई का? अलगे होई, जब बस चाहे झोटा खोले, चाहे मुंह खोले, चाहे थोबड़ा खोले। हाँ, काई डाल के लाई लेबे, जब 4 बजे लीले के पावत हम ना पाई, हमने बनाए खा ले। है। हम आई तो बाटी, हम अपने मम्मी में रहा, ते अलगे रही। जा, तू के हमरा वो छोटका। मम्मी रहबे। हई निक निक बात के नटिया आवत हो तब का सास ससुर के सेवा खावा फल पावत। अंगे निक निक मांगे हमसे, चूड़िया जौन पहने हमारा ही, साड़ी जौन पहने हमारा ही बाटे। अच्छा। ले जा रे अपने बहन तो शादी में। ओकरे ना के कुछ बा देवे वाला? अरे कुछ ना, वॉशिंग मशीन पाई गए तो हाथे के ना खींचे जाए, मशीन जाए झोर दे। लिपस्टिक के क्यों छोड़ावा? हाँ। नहीं दे तो छोड़ ना, छोड़ा दे। सियार खाए ला, मूस खाए ला, खुदा लाल लाल होई जाई। खाए ले जा, लगाई ला। हाँ, लगाई ला। तब इतना बाटे। अलगाई देते हैं। अलगाई दा। हमार बर्तन, पहले बात सुना। हमार बर्तन, हमार जौन बाप देहे रहा, कुल पूरा एक एक इंची गिन गिन ले। देख ला। एक एक नथुआ लेबे, जौन दहेज ओहेज कुल पाइने, वॉशिंग मशीन, फ्रिज, कूलर, कुल जौन ले। हमर लगन लगाए है यू? का लगाए हो? का लगाए है? कुछ ना लगाए हो। ये कहाँ झुलाए हो, ना लगाए हो तो? अपने हस्बैंड के कमाई झुलाए है। अरे बड़ा सा दारू पी के उल्टा संचारी और बड़ा तोरे देवर है। हाँ, देवर है। दारू पी के। अरे छोटकी, तै हमरे बोलने। छोटकी के उसमें बोली तै, तै चुप बोल रहे हैं, कई दिन पर कलमिया टोलाई फू, कलमिया टोलाई तो नहीं, काम हो जाई। IAS PCS हम बनाई। बनाई देखी, देखी कौन IAS PCS बना, हाँ, बने, देखी। बने। गोबर ही पथवाई है। सुन। हाँ। तो ये ना लोन के बराबरी मत कर। हाँ। नहीं पाई, कह रहे हैं। नहीं, अब तोके हम अलगाई। अलगाई दा, चला अब्बे अलगाई दा। हाँ, एक ई बहुत छटकत है ना, एकर औकात एके देखावे के बाटे, बहुत छटकत। हाँ। छोटकी हमरे में रहबी ने, तो कनिक निक मैगी, चाउमीन, बर्गर, पिज्जा कुल मंगाई ऑर्डर। हाँ। लालची होइए, तोहरे में लइहे। नहीं, हमें ना खाए। नहीं, हमें नहीं खाए बे। ए, देखो, देख लो, नाचत बा। नाचत बा, ई कैसे? रहे लायक ना है भाई इतने। काहे लाऊ, बूढ़ा? चला जाए दे भैया, हम हाँ। तोके न रख पाए। अरे, सही चल। मंगाई ना दे। चल, कुल अलगे हो, चल, चल, चल। अब जवन बात है, अपन बांट के ले ले। ट्रैक्टर अलगे, बस। खाना अलगे, बर्तन अलगे, खेत अलगे, जब वही चक्का में घिसरैबी रगड़बी ना, तब पता चली सारी वही मेकअप कवन? कुछ ना घिसराई। हाँ। हाँ। तब तो लिपस्टिकियो छूट जाई और तोर फैशन हो। तब सड़िया चमकत हो ना, वही ढेलवा में रगड़ा रगड़ा फाट, ये कटिया में किए पर रहलवा। कौन यार फाट बा तो देखावा। हमार का बन 4 दिन में निकाले हैं। साल, 3-4 साल से एक्कै साड़ी ठेसत है, 4-5 दिन भाई। हमार देखा जौन साड़ी एक दिन पहले दोबारा देही में डलबे ना करी, दे नहीं। मुकेश अंबानी आया हो का? और का? हाँ। मुकेश अंबानी के। तै छोटका, हमरे रूम में झाड़ुओ ना लगाओ, खिसिर खिसिर करत बा, देखत बाटू। तै लगाई ले। या देखा कुल मार गोड़ गंदा हो गया, हाँ, साड़ी। सुन। हाँ, देखा साड़ी गंदा हो गई। कितना बोलत है। बहु बोला तो सुन, अब अलगे होइ जो, अपन झाड़ू एक दाना जौन 4 बजे दिना भर में 1000 दाईं चहिया मांगत हो, घोटे के ना पाइबू अम्मा हो, ये हम कहत हई। अम्मा के माई हो, बड़की अम्मा, हमने बनाए खाई। अम्मा दादी, बूढ़ा दादी हो, तू चुप रहा। हमने दुई मिली बनाए खा ले। हाँ, सुनावा। इहो बा, इहो हमने दे देंगे, तै आपन चिंता। खटिया बैठा खियाई, खटिया देख। देखब खटिया बैठा खियाबू कि रगड़ाइबे करबू। हम बाहरे भीतर कइ लेबू, घरे में कइ लेई, वो बैठ के खइहैं। देखी कितना बैठ खा देख। हे मम्मी how, mummy how, उसका छोटकी अपना राख। हाँ, चला, चला। ये का मटकावा जात हऊ? देखा कितनी दावत निमन, ढकेला तो मारा थमड़वा लाल होइ जाई अब भाई। जाएंगे इस कायदे से आए हऊ। अरे बप्पा रे, सही ना लगाए दे। तो हम घिसाई कोई। कुछ दिमाग लगाओ बहिनी, कुछ दिमाग लगाओ शिवांगी, काव कर, काव कर। हट, जाए दे, अलगाए दे। अलगाए जाए, जाए, जाए। अलगाए लेबे, इतना सब पैसा रखा, दू चार ठे नौकर रख ले और आराम मिली। चली अंजादी उंजादी, झाड़ू उड़ू लगावे आवत है कि ना हमरे। पहली बार तो हाथे में झाड़ू उठे, सड़ियो ना खोसे ढंग में भगवान दे हैं। झुलना लटका लटका घूमत हई, करिया ना जाब हम। परते करिया बर्तन मजाई बुढ़िया हमार हाथ है करिया है, ऊपर से घाव लगे, छिरोई है। चली देखी झड़ुआ उड़ुआ लगाई ली, पहली बार हाथे में झाड़ू उठत बा। ए हमार चूड़िया उड़िया ना, चूड़ी उड़ी निकाल धर दी का? नहीं, ना निकाल, बर्तन हमार इतना सुंदर कपड़े, ये देखी कहीं भी खरीदनिया, जगह पर लगाई। आराम से। छी रे बाबा, इतना गंदा उड़त बाटे, के लगाई बा? ढेरी पोता, राखी साफ, राखी साफ करा, के करी अलगाई हाथ से? को दीदी? का दीदी के माई बोला, बैठा ही। आज को दीदी, तू कुछ के झाड़ुओ ना लगात रहू, अब कैसे करबू? ए छोटकी, सही में अलगाई देंगे का रे? तो झगड़ा करत हू, अब अलगाई देंगे। जड़िया थमाई खोजे ने बहिनी। ए छोटकी बताओ, देख हम तो का इतना निक निक साड़ी दे, चूड़ी दे, ते हमरे ब्राउन में, हमरे ब्राउन ने छोटकी। नाही, मम्मी ब्राउन। काहे मम्मी ब्राउन का रखा, मम्मी में रसमलाई ला, चाट लियावा जा, मम्मी चाट लियावा जा, ये चाट लियावा जा, ये चूस लिया मम्मी जा। अरे वो हमार सास ससुर। सास ससुर आई। और सास ससुर कैसा लायक सास आई? देख तो अलगाई दिन नहीं, नहीं पता है के? रानी मोरा देखत बाटू। झगड़ा करत रहू दीदी, एको कमवा आज तक ना करत रहू। अब हाँ, झाड़ू तो लगा के करत रही, बस आराम मेकअप वेकअप उजार बांध के बैठ जाई आराम से, हम कुल करे के पड़ी, कैसे करब रे छोटकी? इतने अलगाई जाई तब ने हमार हाथ उठ बताई लिया है चुप्पे चुप्पे ने। अरे हम अपने सास ससुर के करत, तोहार करबे। बा रानी मोरा, तू हूँ तलिए दिमाग के बाटू, तब की करवाई लू। तो का कापी, कलम, जौन जौन कॉपी कुल लाई दे, कुल। ते 2-4 रुपया, 200-400 बोरा तो का देब, हमरे और आहो नहीं तनी। नहीं, हमार हस्बैंड कुल दे बाई, नी रहतू ना हमरे ओरिया। नहीं, हमें कुल मिली आई। का मिली? का लेबू? बादी में जब तोहरे माई अब कहीं हम ओक निकाल देबू तब? आय हो बहिनी, तू तो दाता से दाता बाटू, बुढ़िया हो तू तो एकदम से। हे रखी ये झाड़ू वाले पकड़, तुरंत लगा दे अपने हवेली मार झटक दे। अरे हम काहे लगाई? झटक दे भाई। अलगान हो तू लगावा। अबे ना अलगान बाटी, अबे देख के बाटी, अबे बूढ़ा आई है, बर्तन अलगाई है, कावल है, टीवी अलगाई है, कूलर ऐसे, फ्रिज, कुल तो अलगाई है, तब नहीं अलगा। रे, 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 फटाफट झटक दे, धीरे, धीरे, धीरे। अरे जब लगावत रहे तब लगावत रहे, अब थोड़ी ना लगाई। अरे बहिनी, लगा दे तू ना। अब खाली आधा बटोर पे, अब पूरा ना बटोरा। आधा ना बटोर ने, अगर एक कटवार उठ हमरे होते, झड़ुआ, झड़ुआ मार तोहर टंगरिया ना तोड़े, कहू का बूढ़ा। अच्छा, यहाँ, यहाँ बहिनी, लेकिन घेरा ना मानब रे तोरे, तय कमा हाली रे निपटा लेती। से तो कुछ कही ना जात। देखा थी, चूड़ी बनवत रहे, उहाँ ना साइज बना, उनसे बगली जौन बहिनी है, प्रियंका, उनसे बोलाए बनवाए ही। हैया, अरे रखिया उठात बहिनी। अरे बाप रे। पहिले हम उठावत रहे, तोहार हथवा तो करिया होइ जात रहा। ए बहिनी, इतनी उठात हम तो उठता ही बा। छी, उठावा, तू तो कहत रहू मम्मी से कि हम कुल कइ लेबै। ला। चंगा ना का हमरे? निकाला। हो दीदी, अब करा। पहले तू ना करत रहू। अब करा। अरे, हमरे ऊपर का करत हो? अरे, नहीं। अच्छी। ससिया का जाई रे छोटकी। अरे छोटकी रे, हमसे ना उठत बा। अरे उठावा, कुल उठ जाए ना, कर संग आओ, अब जाके बताई मम्मी से। ए, तोरा बतिया उठाई बहिनी। अरे दीदी, हम ना उठाए बाबा, हमार मम्मी बोली, हम जात हई। तोहार मम्मी हमार का बहिन? अरे, उ तो अब तू अलगाई जाऊ। अरे बप्पा रे, कंगाल होई गया। के जनी आई जा हमार काम कराए? केउ ना हमार दुनिया में हमरे जैसे? चल शिवांगी, ते केउ से कम ना है। हे मम्मी। मम्मी का कही? हे मम्मी। का? और दोनों भाभी बतियावत हैं। क्या? और मझली की भाभी। कहो, ओके, ओकर लगे भेजे हो? बतियावत है। कोई बिगाड़ी नहीं। बिगाड़ी नहीं, अब हम ओके उ तो टिटिहरी खाली छमक छल्लो ऐसे घूमत है, और काम ना करे। करे है छोटकी, उनके यार चल, यार चल, करे है छोटकी, ओकरे साथे काहे ते है? काहे का तब दाई नहीं का बिगाड़ दे, खाई जा। ये है। खाई जा, मार के। फैशनवा है दुनिया भर के, थोबड़वा देखा। वो भी ना कला चाहत है। समझू बात के ऊपर चली जाई, जाओ, तो के क्यों ना बोले? तू तो अलगावे करा ना। हे बूढ़ा, चला अलगावा ने। तनी तैयार है अलगाए बदे। हाँ, चला, चला अलगाई दे। हे कुल लकड़ियो कड़ियो कुल अलगवाई हम। जरबू का लकड़िया ले? हाँ, जरबे चाहे मरी, हमसे ना मतलब। हाँ, जा मरी जा। मरे चाहे ना, हमार लकड़िया में चाहे के चाहे। हाँ, सुना। हाँ। अब जौन हो दू लोगवा करे के धरे ना, बड़का ला हम ही लेके आए हैं, हमार दई दू, छोटका ही लेके आए हैं। ई इतना झगड़ा करत बा। ई सुधरे ना। ई न सुधरे। चला एकर का देब, उहे जो तोर जवन होता ले निकाल के। नहीं, अब चला जा, मैं ना जाऊंगा मैं इतना। ले। सुन, हमार गोड़ पिरात बा। आपन जो दवाई दी मम्मी? नाही, रहा जा। सरिया भी छुआ गंदा कर देबो वहाँ हमार। अरे, त एतुका सोना जो भैंसिया गोबर में रगड़ दी तो सरिया एकदम साफ। जा रगड़ ले, ओही रगड़ा तू का? हाँ, ओही में रगड़ी था। जा। तबे तो हमार मशीनिया गन्नात रहा, गोबराहिन, गोबराहिन। हाँ, तहु ना गन्नात। ले ले, अलगे कइ ले, अपन मशीन ले ले, अपन जौन लेके आई, अतन बर्तन कुल अलगे कइ ले। जा तू बूढ़ा अलगावा। भाभी, तू जा, तू बहुत बोलत ए, भाभी के नानी बोला चलावे लगे। जा, जा, भाभी के लगे जा, जा तो सटित रहा तू, जा। बहुत हेल्प करे जात हो। तो चले आ। चल हट ओकरे लगे से। चल बैठ। जा बहिनी, खाई जा मार के तो का हम। हाँ, तो जो। एकरे संगे अरे मम्मी, एकदम जानू बिवाइल है, जानू बिवाइल। सुना, एकरे संगे एकदम जाई मत, नहीं तो तोहूँ के निकाल देब घरे में से। क्यों न रह पाई? नहीं, क्यों न रह पाई? कड़, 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 कड़ कई के और नोटक चढ़ जात है। ऐसे, ऐसे बूढ़ा। ऐसे ना चुड़िया जिन फुल लाइक देहे ना बाटू। बहुत ज्यादा तो बनत है। आपको लाइक देहे ना बाटू। छू जिन मम्मी बताई देत है। नोटक, नोटक पैसा, नोटक पैसा चढ़ जा। हाँ, वो। हाँ। नोटक चढ़ तो हम नोटियाए ना जाने। अरे तो हमें मम्मी को बोल ना तो नोटक चढ़। अरे बात मत जाई रे, चल हट। चल जो अपने, अपन रूम में जाओ, वहाँ चल। अरे हमारे मम्मी कैसे, कैसे छुआ? जरा मड़हवा चला जो, मड़हवा में। पक्का घर में तो कना लग जात हो, जो मड़हवा में चली जो। मड़हवा में रही जो। मड़हवा तो हर बाप बनवाए हैं। हमार बाप तो पक्का बनाए ना, तो मतलब इनकर बाप बनाए है मड़हवा, मड़हवा में जिंदगी भर रही है, मड़हवा में ताकत है, कैसे लड़त है। हाँ, वह देख। ताकत कितनी सुंदर है, देख ला, कब देखे थोको ना सुंदर बनाई। सुअरिये देखे हो खाली। हाँ, सुअरिये देखे, देखे रह जान। चरावत चला, चला, चला। बोले भी नहीं, अथुआ चाहते हमरे पास बा। ले। अरे, इतना ना बोले के चाहिए। ए, बड़का। चुपे रहो, बड़को दीदी। जा बहिनी, जा झाड़ू लगवाए दे, जा बर्तन मजवाए, बैठा खेल नेल पॉलिश लगाई बैठ। नहीं, कब कब बचाई हो? हे, हे छोटकी, ए, जोहन तो का मम्मा नेल पॉलिशिया दे रे, हमारा अच्छी दे तो हमारे नेल पॉलिशिया छूट देबो तो बता तोड़ा देते। हमरा ही बाटे। अरे, वो तो हम लगाए खत्म करना है। चट्टी कहीं की। का करता है, कर ले तो का ना बा, कुछ कुल महीने अब हमार। अरे ला। अरे कुल तोहार थोड़ी ना मंगिन रे। ये नहीं तो खाली बिंदी आपन लगाए बा। तै मंगिन रे, तोर बाप मंगिन, तोर माई मंगिन। तोर माई मंगिन। चल, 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 मंगिन यहाँ कुछ लाए ना बटे। साड़ी लेके आए रे, बीचों बीच छेद रहा, डाले कुछ चढ़ा रहा, ये बूढ़ा चढ़ाए हुई। मार के दिखा। एकर जौन, जौने प्लाट कहाँ थई चला लगाऊ तू ना। चला, चला मम्मी, चला। चला। चल। चला मम्मी, जा दाल गाय। अरे बप्पा रे, अब जा तो सही नहीं सुनता। चला, आओ मम्मी। चल। चल, अब तोर हम अलगवाई बात, तोके अलगाए के, तोर कुल तोके दई के, तब छुट्टी लेबे। कहत रहे कि ई सुधर आई, अबहिन नई बाटे, नया दिमाग बाटे, छोटकी मान ला समझदार है, बीच की खाली रद्द बाटे। सबक सिखावत रहे, अलगाई डेरवा दी, कितने सुधर आए। ई तो सुधरते ना बा। बड़कऊ हो। हाँ, बोला। हम का कहत हई? हाँ। ई न सुधरी। न सुधरी ना। एक दो चार दिन बदे खाली फरके कई देवा जाए। दो चार दिन बदे ना। एक कई दिन करे खाए, खुदे सिलेंडर हो जाए। हो जाएगा। एका हम कम से कम महीना 2 महीना बदे अलगे करब। आ पैसा एकर कौड़ी कौनो चीज चलत है, हाँ। एकर रूम अलगाइब, हाँ। एकर बर्तन एके देब, हाँ। एकर जौन बाप बेड देहे हैं, एकर बेड देब। और कुछ लइके ना आए बा, जवन लइके आए बा, हमहू ओके उतना दिहे है। ये इतना दई के और तोहरे लोगन हम खेते बारी चली जाई, हमरे चुप्पे में कौनो चीज ओके दिहू लिहू जिन। कुछ न देब दीदी। हाँ। कुछ न देब। अब सुना। करबा तब एके जब तक सबक न सिखाई जाए, नहीं सुधरबा ही नहीं करी। हमार बात सुन ला। ए, उहू के मने कही दहू। नहीं, वो तो सही बा, बहन तो समझदार बा, छोटे बा, का बा, लड़की ये बुद्धि बा, वो तो सही दिमाग बा ओकर। आपको बात तो गलत ना बोले सो, अब लेकिन चला। ऊ हा तनी मन के नरम बा, ओके फुसलाए लेत हिन छोटकी, छोटकी कह के, अपना बैठी रही है, वो बेचारी करा करी बोली मनावत है। हाँ, तो वह हम कहत है, अब हम चलत है, दई देब इन्हन लोगन के, हमहू देर होत बा, जात है जौन भजिया बोआ बा, हाँ। चलत है तनकी निरावे, बड़ा घास निराला हो गया। हमहू बड़ा काम बाटे, का करी, तू जा वारन कैला, हम दूसर काम अपन हाँ, कैला, लेकिन अगर काम तो जिंदगी भर ना, और आज मम्मी का कही जाए। चला जाए दा, जानू, तो काम तो अपने घरे का हौ। हाँ, अब कामे ओमे से देखा, हदसा जिन करा, जानू। नहीं, हदसा दू जने हौ, ओकर छोड़ा। नहीं, ओकर तो, वो तो जैसे हीरोइन बने, ओकर का, कतो जाए के, वो, का बोल जात, हमरे तो कहाऊ ना आवत। हाँ, जाए दा, कुछ कहबो जिन करा। हाँ। उ जाए आपन काम करे, तोरे दोनों जने करत जा, और तू बड़ी हऊ ना। अब बड़ी भाई समारत है, का करी, घोड़ी अस कूदत रहत है। कूदे दा, तू बड़ी हऊ, तू आपन जाई तनकी खाना पीना बनाए दहू, अरे वो गोरुन के कह दहू, ठीक बा। और से छोटकी से कह दे तनकी खाना पीना बनाए दे। हाँ, सबेरे तनी बना ले, चला इनका माई के तनकी बर्तन उर्तन बाँट के दे दे, हमरे बस का नाई ना। दीदी, अलगाओ जी, तनी खाली ओके सबक सिखावे बदे तनी फरकी कह दे फिर। चला, ठीक रोई गाई खुदे आई, देखो। हाँ, चला, ठीक बाटे, चले। ए बड़का। हाँ, मम्मी। आया भैया। यहाँ बता, कुकर हा? हाँ। ले आवा ना मम्मी, है कुकुरा। हाँ, दा। यहाँ रे। आ ले। तोर बाप बड़ा दहेज देहे है ना? ठेका मारा, सुन। एकदम फैशन करता है। देख। ठेका ना मारे, तो चुप रहा, चुप रहा। तू ना दिखाई दे। बाटे देबू ना, बाटे देबू। आई बंटी, अब तू आ। अरे, तू अलगे हो, एक में, अब यहाँ 10 जने हैं पानी पिए वाला। अरे, बात सुना मम्मी, तू तो हमरे लेके आए रहे ने, तू कहाँ पर तू लाओ हमार जान है? ले ले, ले ले। अरे ना, ये हम लोग दो ही जनी हैं। ले। ए सबका, अरे सबका भगवान लेके आए, जाने के तू भरा मसे। ये, ये ले ले, ले ले। ये तो पानी ले। देखी ना कैसे 2 मिनट में शुरुआत हो। ए। दखिनिया तो हो। हट, बड़का, ई थरिया तू ले ले, ढेर आटा साने के होई। हम लेके आए हैं, मम्मी, तू कहाँ है? तू कहाँ लेके आए हो? बड़का, बड़का तू लेके आए हो। भाई, थरिया पकड़ाया अपन। ले जा। हाँ, तू लगा, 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 लगा। अब पौनिया, उनिया दे हाँ, दो। हाँ, पकड़ा। पहले चलो, यही काम कर दो। क्या? अरे। खाने वाला था, हाँ, अरे, पहले। अरे, छान छान खाए तो ये जांगर वांगर रोटी खाए। अरे, कटोरी दे। अरे, मम्मी, कितना ही आवाज नहीं, नहीं, ओ, मम्मी। अरे, तू ही नहीं हो। ले जाओ, ले जाओ, बर्तन धर। चल, जा, बर्तन बाद में। चल। अरे, ठीक से तोड़े ना। जान मारत हूँ हमार। बर्तन लगा तो मैं मारत हूँ। तू जा, तुम्हें बता देते। तो आज ए छोटका, छोटका इतना बर्तन पाई देगा, हमरे में तो का बहुत चीज खाए खाए। अरे, हम सोचे ज्यादा पाए हैं, तो भगाओ। बस, बस, देखो। ए बुआ, हमारा ये सरकारी है मोटकी। हाँ, ले जा। बस पता, ए जो कुल बाटा रखी है, कुल बाटा। खाई जो है, बोए रहो, करे रहो। धान तो खटक रही जब है। बारिशिया हुआ तो है, गाँव में तो बुद्धि धसत रहा। ई कोठरी तोड़ हो। हाँ। ये और सुन, हाँ, देख मत खोल खोल, बाद में देखी यार, हाँ। ना देखे। हाँ, बतावा। अरे, एक ठे ई कोठरी बा। हमार में? हाँ। दोनों लग गए। बस, दो। एक, दुई, हाँ। तीन, चार, हाँ। पाँच, छह, छह कोठरी तो हाँ, दुइये हमने मिला। एक ठे ऊपर ले भाई। एक ठे ऊपर। मम्मी पापा के ना रहे, हाँ। हमार ना रहे, छोटकी के ना रहे, कुल तो ना बात बजे ना रहे, कुल तो देखा अम्मा, हाँ। दू ठे नीचे दे दा, दू ठे ऊपर दे दा। दू ठे ऊपर तो हम ना देबै, एक ठे ऊपर ले ला, दू ठे नीचे ले ला। अच्छा, हाँ। ठीक बाटे। और किचनवा झगड़ा बा पूरा किचनवा? अरे गैस बना, चाहे ना किचन बनाए ले। किचनवा एक ठे ऊपर बा। चूल्हिया वाला ना ले। जे भाग। देखा, कौनो चीज लियावा खेते जैसे दलिद्र भय रहा है। ते जो, मैं जो अपन काम धंधा कर। जो। आई झगड़ा से में। जे। और बिगड़ गई। ए, सेठानी है, नहीं है, कुछ खाए ना, दलिद्र और की, दलिद्र। हम है, हाँ, ले जाए, कहाँ ले जाए? बकरिया से मुँह चल, चल, चल। और डोला। अपन बर्तन उठाओ, ले जाइए। बस, बात खत्म। का जाई? का बाहर लगा? का बाहर वाले? ट्रैक्टर जिस बियर गाड़ी हो। ट्रैक्टर जिसके साथ बात दे रहे हैं? हाँ, तो पैसे को बोले क्या में लगाए रहे? हाँ, तो हम देब ना, नहीं जौन देब कोई। ट्रैक्टर के चलाइबे का? ट्रैक्टर पर चलवा भाई ना, लगा पैसवा, पैसवा। पैसा ट्रैक्टर बटे अभी, और ना खेत बटे। ए, कुछ दुकान पनिया कहाँ जाबे? पनिया ये भाई, नहीं ये कितना बड़ा अंगना बा, हम तो ना आए खाए। हाँ, तोरी नहीं से झगड़ा ना बा। ए बगल हमारे, ए बगल का। हाँ, जाओ। हाँ, जो। बस। सीढ़िया? सीढ़िया, सीढ़िया, बिजली। दोनों जने संगे काम लगे तो? मिक्सर ले ली। मिक्सर ले लिया, ठीक। मिक्सर हम ले ली। हाँ, ले। हाँ, ले ले, जाओ, ले ले, जाओ, इसको काम ले ले, जाओ। हाँ, जाओ। ए, निरमा मत ले, निरमा मत ले। ए, मैं ना रहे। निरमा दे, बताई। हाँ, भाई ना, करुणा, मैं मंगवाए बानी राधा से। कितना बहुत बड़का, ये निरमा ले ले। अरे मम्मी, हम ले लिए। नहीं, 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 नहीं। ए, हम आ जाएंगे, आवा। ए, बहनी, देखा, कन्या मैं निरमा तो से मंगाए रहे ने। करे नहीं। नहीं। काहे झूठ बोलत है? का झूठ बोली? तोरे कैसे नहीं करे इसने? कैसे हम उनके बिटिया कैसे लड़िया दी? ए, जेठे के बिटिया बेटवा के ना देरी मारे के। जेठ हैं? हाँ, ना। जेठ के बेटवा हैं? हाँ। अरे बाप रे, तो कहाँ तक गोड़ धो पी ले? कहाँ? अब तू रहा दे, सबका धो लिए हो, वो नहीं बाकी बा। तो बर्तन उठावा लेके जाइए, झगड़ा मत करा। जा। हाँ। ए मम्मी। आओ, ए, ए मम्मी। आओ, चल, मैगी बनवाए। हाँ, चल, मैगी तो खा, मैगी खा। अब बोला उठा। खाते कि हम तनी खवाए दे। अपन उठाओ, ले ए मम्मी, चलो, चलो। हम नहीं। हाँ। अब तू सब अपन खाना वाना बनवे के अपन काम करे दे, तू गोरू के करा। अब हम जाते हैं खेते, अब हमें टाइम नहीं हाँ, है। जा, जा, मम्मी। जाते हैं, और अगर से कुछ कहा है, तो ये क्या नहीं? ये के हमसे बताए तब एकर हम का? हमार शरीर काटल रही बुआ, आधा तुले, आधा तुले ना काट, काट, शरीर काटल रही बु। ना चाहिए, क्योंकि ये सब अब पता लागे, अब पता लागे। का पता लागे? 4 बजे उठा, तो तोरे उठे से पहले मुँह धोए, खाए पी सूत जा। बोला तो भैया कान एकदम, हम तो जानते रहे, हम ही तेज बोली थी, हम बहुत तेज बोला। ए, इंडक्शन बड़का बोले। हमने लागू जी। अरे, के लागी करे? इंडक्शन बोले। बोले। हाँ, मलगाड़ी। हाँ, चला, अब ये अपन उठा, उठा, लेके जा। अब हम जाते हैं, अब हम जाते हैं खेत। जा, मम्मी, जा। हमने कुल तो कुल लगाए दी। कुल फैशन झर जाए हमार। पानी काट, खाना बनाओ, चूल्हा फूक, भैंस कर। ए मम्मी, का? गइयो इयो देबू अब का? तनी दूध दूध बेची थनहु तोरे मती। ए छोटकी आई थी। उन्हें और के? और सुना? देखे, देखे ना बाबा, तोरा कौआ हम ना, हमके छुए हुए के। हाँ, तो ना छुए के तो गोरू बछरू न दे जा, कहो। अपन बनाए, अरे तो पेट बनाए, जब पेट पालने में बहुत बा। अब, ए, अब बड़का, हाँ, मम्मी। अब जात है खेते, अब जा, जा। थोड़ी कैसे एक छान जाती। कुकर मत करे, खाना, खाना। झुलावा ना, ये हमार बूढ़ा लोग। इंजेक्शन हो बने, इसे चला दे। ठीक। सीटिया ना लगा रहा था मुझे। कोनो खराबी आई का ना? बनवा दे, कहाँ मेरे पैसा खाने? एक रोटियां दे, टूटा, टूटा। टुटावा दाई, बिल्कुल निक्का निक्का दाई। चला, मिला, धन मिला, वैसा अलग अलग तो मजाक करत रहे, बहन, सही मलगाड़ी चली, खाना वाना बनाई आराम से, भजियो जी जाई ले आई। बस, चला भाई, अलगाई दी, मजाक मजाक में ये टमाटर, हे देखा, छोटकी आलू अभी छीले बाटे। तो का होत ना, ये कढ़ैया, ये हमका जान, हमका जान, हमका जान, हमका जान, का, सब्जी बनाई। देखा, बुढ़िया बात बात में फंसाए रहे, हमार कम से कम 120 कॉल आए रहे। फटाफट कुल करी मैसेज। चल बहनी, कुछ खाए ले, बंद करा। तो दोस्तों, हमारा वीडियो कैसा लगा, प्लीज़ हमारे चैनल को सपोर्ट करिए, लाइक और सब्सक्राइब करिए। और ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिए। बस आप लोगों से यही उम्मीद है, आप लोगों का बहुत प्यार मिल रहा है हमें। दीदी, गाइस, हम आपको कैसे लगते हैं, हमें जरूर कमेंट में बताइए। भाइयों और बहनों, आप लोगों को थोड़ा वीडियो अच्छा लगे, देखा करो और सब्सक्राइब करो, हमारा हेल्प करो थोड़ा।